देखा। अबे, ए, चूना लगाई दे। डिब्बा बेचत है 10 रुपया के। कंपनी का प्रचार, 10 रुपए में, 10 रुपए मोबाइल ले, चाहे चार्जर ले, चाहे ब्लूटूथ ले, 10 रुपए में, 10 रुपए में। कंपनी का प्रचार भैया है, ले ले कंपनी का प्रचार 10 रुपया में। ए ब्लूटूथ रुका यार, ए रुका ब्लूटूथ रे। दादा, ए रुका यार, ए। कहाँ है तू? अरे यार, वहीं जात देखी, दादा जात रहे, 10 रुपये में। अरे 10 रुपये में ब्लूटूथ चाहिए, समझा दो, जल्दी, जल्दी, जल्दी। चार 10 रुपया माल, ए दादा, रुका यार। माल 10 रुपया में। साइकिलिया। का है? कहाँ है? ये 10 रुपये का है। हाँ। ए, छुआ जिन, ए, छुआ जिन, छुआ जिन। तार छुप खिया जात बे। हाँ, छुआ जिन, कंपनी प्रचार 10 रुपया में हर माल, ब्लूटूथ चार्जर चाहे मोबाइल ले। ई कितने का है? 10 रुपया में हर माल, ब्लूटूथ चार्जर फ्री। सही कहते हैं, मजाक करते हैं। अब मजाक। बोरिया खोला, बोरिया। हाँ, बोरिया का? हाँ, बोरिया वाला। हाँ, तो ऐसे ट्रैक्टर पहले ट्रैक्टर नहीं है। तो ब्लूटूथ है, यह चार्जरवा कहाँ पर? हाँ? बोरिया, बोरिया, हाँ, बोरिया, तो बोरिया। चार्जर में नहीं, ब्लूटूथ, ईयरफोन, डाटा केबल, मोबाइल 10 रुपया में। अरे चला जिन, पहले इतना सस्ता काहे बेचत है, हाँ? ना समझत है। कंपनी माल, कंपनी में। अच्छा। हाँ। अरे यार, सही कहा था ना, ढेर माल है। ऊपर हुआ, देखावा तो ये तू सेकंड खाली कर हमका। तू बुढ़ाई दे। अरे तो सब गाँव में आई जाए, तू सब हमार आनी बानी का देखा जा, माल। हाँ, ऐसे कैसे? हाँ, हाँ, देखा। का लेबा? आपको, ए! अरे यार। खोल के क्यों जो देखा जाए, पहले बड़ा कंपनी प्रचार हो ई कौन फोन है यार? ई आईटेल का है क्या? हाँ, हाँ। का लेबा, मैं का लेबा? ई वाला हम ले। ई कितने का है? मोबाइल 10 रुपया में, हर माल 10 रुपया। इहो 10 रुपया का है? सब। ई सुने रहे 1000 की आवत है। ना, कंपनी प्रचार 10 रुपया में। ले लियो। कई माल खोल के देखा जिन। हाँ? ले लिया है किताब? हाँ, मोबाइल ना? हाँ, चलो, एक, हम रखिए भाई। का लेबा? 10 रुपया। हाँ? ना, 10 रुपया में, ना, 10 रुपया में रखे नहीं। कंपनी प्रचार होत बाटा भाई, ले जा भाई, 400-500 रुपया का है। समझे नहीं? कंपनी प्रचार, कंपनी प्रचार, आओ, आओ, ले जाओ। गाड़ी के पास आओ, कंपनी प्रचार, कंपनी प्रचार, 10 रुपया में। आयो माँ। जा, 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 जा। ले जे, ना ले भाई। ए, चोरी ना, चोरी ना। चोरी ना, दादा। हाँ। ना, सही देखात हो, हम ना ले। का ना लेबा? ना, सही ना देखात। हाँ? सही ना देखात। ना, तुम लिया ना हो। नहीं, कहाँ ले हम सब? ना, भर दे हमें। हाँ? भर दे, वहीं भर दे। दे, दे, 10 रुपया दे, 10 रुपया। नहीं ले, तो कहाँ ले? मोबाइल ले। कहाँ मोबाइल तो दे तब ना। दे दे, हाँ? दे दे। दे दे, हाँ, दे दे। जा, हमसे ना ले। तब का कुरमाई लिया? देखे भी नहीं, जा, जा। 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 जा, ना ले। हमका लागत सर लुक्खा ही लागत है एकदम। नहीं, नहीं, जा, हाँ? जा। ए, अच्छा, यहाँ आवा, हाँ? हाँ, हाँ, यहाँ, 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 यहाँ भैया। यहाँ आवा। ए, यहाँ आवा। काहे जिन? यहाँ आवा, ए, यहाँ आवा। हाँ। ए, यहाँ काटी, यहाँ काटी भैया, तुम यहाँ काटी आवा। हाँ, ए, का फूला हुआ? अच्छा। कंपनी चोरी का। अरे, बीमारी का, का बीमारी, का बीमारी? चोरी, दो ठे नहीं यार, ये राम। अब हम केस कर देब ना, आ जाबा। हाँ? ये क्या, ये क्या, ये क्या, ये क्या? हम ना दादा तोहर दे दे। अरे ये दाद मोबाइल, अरे राम हो, जब ना जुहाता तो कहाँ करे? आयो रे माँ। चोर सारा ना, अरे राम, 10, 20, 40 रुपये का नुकसान कर देते हैं। सार इतना सस्ता बेचा था, ले आए कि दिल्ली से माल, हाँ, कंपनी प्रचार। और ये चली वहाँ गौनम का। कंपनी प्रचार 10 रुपया में हर माल, 10 रुपया में, 10 रुपया मोबाइल, चार्जर, चाहे जवान ला भैया, गाँव वाले। कौनी कइटी जाई? अरे दादा, या कइटी एकदम कंगाल है, सार डगा या कइटी चले। अरे कंपनी पर, अरे ये ओजन इतना समझे न कंपनी पर। का दादा, का बेचत ह? का बेचत ह? देखा कंपनी प्रचार, 10 रुपया में हर माल, मोबाइल ला चाहे चार्जर ला। रुका यार दादा, मारे 50। ए, खोले, खोले, खोले नहीं मिला। ये वाला कै रुपया यही का है? ओरिजिनल है का दादा? हाँ, सब ओरिजिनल, 10, ऐसे निकला था? आठ जेकर देखावे बदल ये, देखा मुँह बच जाए थी। कैसे बतियात है? हाँ? अरे अपने घरे लड़का बच्चा दादा, ई कै रुपये का है? हर माल 10 रुपया, चाहे जो लो। इनमें का बा? इहम बाटे। हाँ? इहम बाटे। कौन ले यार? नाही बे। पुरान पुरान माल बाहर लगाइन, बोरियो वाला पलटवाई, नया माल। हाँ, तो पलटा पैसा अरे ना, ना, ना। काहे? बोरिया, अब एक जने हम गाँव पलटे बाहर, दूसरे चुरा लिए हैं। अरे, तो सब जैसे ना होते, नहीं कैसे? चोर नाई है। चोर नाई है? हाँ। तो पुराई? हाँ, हाँ। पुरवा। अरे, कौनो दुआरे सफेद जगह चला। आवा है, हम लोग चोराई है ना, अगवा बड़ा बड़ा घान माल, छोटा मोटा नाहीं माल। अरे देखाता हुआ शकल से। हाँ, चला। ये रोके? हाँ, रोका। अरे दादा, दादा। ला, ला, साइकिल खड़ी कर। हाँ, साइकिल खड़ी कर। अरे झटका जिन मारा। ला, अरे। नहीं यार, हम अरे, अरे। तू हटा, तू, ए, का? चलो, भगवा कैसे की? नहीं यार दादा, तू यार, पुरवा दादा, हर कंपनी के माल आए, हर माल 10 रुपया, कौनो टाइम बताए अपने। ए, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, हर माल। अरे यार, ए भैया, मोबाइल क्या यार? हाँ, 10 रुपया, 10 रुपया, चाहे जौन माल, 10 रुपया में। हाँ, साले ए, बाबू, भैया, बड़ा, बड़ा। भाइयों के लिए का होता है, दौड़ के, भाइयों हाँ, ले, लेगा, लेगा। हम देख ले तब से दादा। हाँ? कौन लेबा? आ, जल्दी बनाओ, दूसरे गाँव जाए हम करतन से। हाँ। ये ले ले का? हाँ, चाहे जो ला, हर भैया, भैया, दे भैया। आयो रे माँ। देख भैया, देख, 10-10 रुपया ले ले। देख ले, निकाल यार। हाँ, ले ले, ले ले। ले ले। मजाक करता, 10 कौन लेबे भैया? हाँ? हाँ? ले ले बा। हाँ, ले ले, बैकअप बढ़िया दे। हाँ? 10 रुपया में हर माल दे, दे, तो हम पैसा दे देते हैं, क्या? नहीं, हट। कुर्ता ना है भैया। 10 रुपया पर। 10 रुपया? हाँ। चलो, बोहनी भाई बाटे। हाँ, दे, दे, हम दे देते हैं। हाँ, 10 रुपया में हर माल। बढ़िया बात ना यार, यहाँ खोल देखी क्या? हाँ, खोले ना बा। काहे? ना, ना, ना। खोले ना, ना, खोले ना, ना। घरे खोला। ना, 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 घरे खोला, घरे, घरे खोला। ना, खोला वाला जिम्मेदार नहीं भैया। खोले ना, ज्यादा रख ले जल्दी खोलिए। हाँ, हाँ, रखवावा, रखवावा होटल से। ए, हर माल 10 रुपया भैया, गाँव वाले आवा, आवा। कंपनी के प्रचार लगा भाई, कंपनी के माल प्रचार करता है। ठीक है। पैसा दे दे। हाँ, पैसा दे दे। पैसा दे ना? दे, दे। तू ना लियो, हाँ? तू ना लियो तो। एक तो दादा हमका जम्बई ना है, हमार भैया ले भला 10 रुपया ले ले। अड्डा उनका 10 रुपया, हाँ, उन ले रहे 10 रुपया। भला काट ले। छुट्टा ना है हमारे लगे भाई, छुट्टा ना है भाई। वापस आउबे ना उधर पे। हाँ, अबे घूमता बाटे बेटा, अच्छा। हाँ। अरे नाही दादा। हाँ। हम दे भाई, तू जिन दे। हाँ? हाँ, हम दे। हाँ, दादा, मैं घूम का हमसे ले ले तू ना। चला ठीक, जा। हाँ, बाबू, घूम का हमसे ले लिए। रख, रख। हाँ, कंपनी प्रचार भैया, गाँव वाला में सब चोरई बस कितना है। अरे दादा, ए, कंपनी चोराई, हम पूरे चोराई माल है, इतना चोराई। ए, कंपनी प्रचार 10 रुपया में हर माल, मोबाइल ले, चार्जर ले ले। गया, रुक जे तो देखे कई ठे झटके आई। एक, दो, तीन, चार, पाँच। अरे, एक ही ऊपर आ चढ़ गई का रे? छह। मालो माल होई गए। हम चलते ही 2-2, 3-3 रुपये के बेचब। एक आध ददबक चूना लगाए ही ना, चल। अरे यार भैया, तू इतना कहाँ, का बे? कहाँ से उतना पाई? हम देख के 10 रुपया के। अरे ना, चोराए है, तोरे दिमाग बा? हाँ? कैसे इतना? चलते अब हम दुकान डालब, ठीक? भैया जी देखा है, खोल के सही से कहा था, बाकी ना है कुछ ही माँ। हाँ बे, सही कहे सारे लोग। चेक कर दो इसके खे। देखी कौनो ले भागे ना। हो, वाह देखा। अबे, ए! चूना लगाई दे। देब्बा बेचे रुका, रुका। 10 रुपया के। हम अपन देखी तो। देख, देख। हमारो कम नाई बा। हाँ, हाँ, दूसर का देखिए, मुँह खोल के रखी। अबे, इहू नाई बे। या, इहू हम नाई बे, ले, चूना लगाई दे। दवाई कहाँ थी, फेरी वाले, खोल के देखा, तबे ददो का खोल के दिन देखा। औ का ने? चूना लगाई चला गवा, हाँ। भाई के हिसाब। हाँ। ददो पकड़, साइकिल फाइकिल रख ले बजाए। डंडा मारा हाँ, चल। चला। चल।